पियऊ दूबर भइला हो, सौतिनिया के चक्कर में। पियऊ दूबर भइला हो। ये का सरसइयो खोटे के होगा? क्यों ना भाई, ये अपने खोटत है। एके खेतवा है ये? का जानी केकर, हम ना जानी केकर। जितना सरसई खोटे हुए के भरपाई करे के पड़े तोहका यार। नहीं भाई, ये हम ना खोटत। बैठे बैठे कहाँ भागी हो? बैठे पहले। हम ना जानत रहे तोहार है। ना है तो भाई जाने लगू, बैठे तो। कुछ कहबा त ना? ना है, कुछ कहब ना। जानत ना रहे तोहार है, गलती होइ गई, अब ना आए खोटे। अब एका खोट लीन हो, कुछ ना कुछ तोका देन पड़े। हाँ भाई, जौन कहबा पैसा कौड़ी तोहार दे दिया, बट ना। पैसा कौड़ी ना, हमें एक चुम्मा चाहिए। पैसा कौड़ी हम ना। हमारे तो साग साग ही फेंक दे जाना। हमें पैसा कौड़ी ना चाहे, पैसा कौड़ी ना है मारे। नहीं तो हम चुम्मा ना दे, तू बल्कि हला आपन लइ ले, लइ जा, तू बने खाई ले। अब खोटे ना हो तो लेके जा अब। नहीं, आई यहाँ चुम्मा लाई। लेकिन आज के बाद आओ जिन हमरे खेत में खोटे। नहीं, नहीं, आई। ना, अब रिच्चो जिन खोटा यार। इतने में का हुआ ने? हाँ, तो उतना लग गया बनवा। दोबारा आओ जिन हमरे खेत में। हाँ, नहीं आए। हाँ, तो ना हम जनता ही ना रहे, नहीं पता के जनता ही हो ना, का करा। हम जनता ही ना रहे, छिनर रखे, का ना आउबे न करे।